भले हो जिस्म बूढ़ा, दिल मगर रंगीला होता है। जवानी की तरह माहौल भी जोशीला होता है। कभी हल्के में ना लेना हसीनों इन बुजुर्गों को, कभी हल्के में ना लेना हसीनों इन बुजुर्गों को, कि मिर्ची सूख भी जाए बड़ा जहरीला होता है। मांगता हूँ मगर देती नहीं है। का हो? जवाब मेरे सवाल का, और देती है तो खड़ा हो जाता है। का खड़ा हो जाला? रोम रोम जज्बात का, और डालता हूँ तो डालने नहीं देती। ऊ का? बालों में फूल गुलाब का, और डालता हूँ तो झड़ जाता है। का काका? पत्ता पत्ता गुलाब का। तो भैया, आप लोग का स्वागत बा बनवारी काका हास्य कवि सम्मेलन में। हम कल्लू आप लोग का तहे दिल से स्वागत करत हई। तो जब तक बनवारी काका नहीं आवत हई, तब तक एक ठो प्यारा सा नगमा हम कल्लू आप लोग के बीच में पेश करत हई। तनका ध्यान दियो। हाँ, हाँ, गा कल्लुआ, गा, गा, तहीं कुछ गा, तब तक गा। तेरी माँ का भोलापन। ई कवन गाना हो रे कलुआ? अरे सुन अम्मा, सुन, बड़ा नीक बा, सुन, सुन, पहिले सुन। कि तेरी माँ का भोलापन, तेरी बहन की चूड़ियाँ, अरे तेरे बाप का लंदन में है बिजनेस। अच्छा, तेरहाय दे, तेरहाय दे, दहिजरा के पूत, तेरहाय दे। बला, बला, बनवारी भैया बला नहीं गई है। दहिजरा के पूत हन गाना गावे। हेलो, नहीं गावे, रह दो। तो जोरदार तालियन से स्वागत करा जाए हमरे बनवारी काका का। तो आज ये हास्य कवि सम्मेलन में आवत हैं हमारे बनवारी काका। तो जोरदार ताली स्वागत करा जाए, जोरदार ताली से। Hello, hello, hello. Hello, hello, hello. Hello, mic testing, hello, hello. तो भैया लोग, हम बनवारी, आप लोग के बनवारी हास्य कवि सम्मेलन में आप लोग का स्वागत करत हई। तो भैया, सबसे पहिले हम दोनों हाथ जोड़ के आप लोग का प्रणाम करत हई। तो कवि सम्मेलन शुरू करे से पहिले हम आप लोग के एक ठो बात बताए दिया चाहत हई कि भैया, हम सबसे पहिले गएन अपने ससुरारी। तब जब हम अपने ससुरारी गएन, वहाँ जाके पहुँचन, तो हमरे बूढ़ा कहीं, "ये बासी, मिठाई लाके पानी दे पहुना के।" अब भैया, अब जैसे हम सुनेन, हमार तो होश उड़ि गए। अब हम ही सोचत हई, एक तो हम ससुरारी आ हई, ऊपर से कहथिन बासी मिठाई लाके दियो पानी पिए। उ तो ससुरा बाद में पता चला बासी हमरे सरवा क नाव रहा। अब कुछ दिन बीता भैया लोग, 4-5 दिन बैठे बैठे हम घरे कचाई गए एकदम। तब हम सोचन कि चलो तनका कहूँ बजारे बजारे घूम आई। तब जब बजारे घूमे जाए भय, तब अपने बूढ़ा से कहन, "ये अम्मा, लौतियो, तनका साइकिल वाइकिल देतियो और जाइत कहूँ बजारे बजारे घूम आइत।" तब तक हमरे बूढ़ा कहीं, "ये टूटी, साइकिल लाइके दे दो, पहुना जइहें घूमे।" अब लियो, अब हमार तो और होश उड़ि गए। हम कहन, "ससुरा गजब सम्मान है, पहिले बासी मिठाई खियावत हैं, फिर टूटही साइकिल दियत हैं। अब टूटही साइकिल से कैसे जाए भैया बजारे?" उ तो सार बाद में पता लाग, टूटी हमरे सढ़ुआइनिया क नाव रहा। लेकिन भैया, पहिला पहिला ससुरारी जाए में मजे कुछ अलग है। अरे, पहिला दाई ससुरारी जाओ तो बड़ी इज्जत मिलल है। जीजा ई खाओ, जीजा ऊ खाओ, पहुना ई लियो, पहुना ऊ लियो। अरे, चारों ओर से एकदम पहुने पहुना देखाल है, एकदम बड़ी इज्जत होला है। एक महीना रुक जाओ ना, तो मोटाए के लौटबो। अब हमार हुए हाल भय, एक महीना तो कोनो विधि काटेन ससुरारी। अब हम कहन अपने बूढ़ा से, "या अम्मा, अब हम्मा घरे चले के चाही।" तो हमरे बूढ़ा कहीं, "काहे नहीं भैया, बिल्कुल जाओ।" अब वो हमरे सारे क आवाज लगाई, कहीं, "ये भैया, तनका पहुनक दुई चार लाठी दई के अब विदा करो।" अब तो हमार होश गुल। हम कहन, "ससुरा गजब इज्जत है।" अब बताओ, जात टाइम के लाठी मार के हम पठइहैं। अब भाई हम डर के मारा पेड़े गन चढ़ के बैठ गए। हम कहन, "हम्मे लाठी नहीं चाही।" अब हमरे बूढ़ा, हमरे सढ़ुआइन, हमरे सरहा जी सब जने नीचे खड़ी होइके कहती, "पहुना उतरि आओ, लठिया लइ लियो।" हम कहन, "नाई, हम्मे लाठी नाई चाही। अरे, हम ऐसे घरे चला जाब, हम्मे लाठी ना दियो।" अब बहुत मनावे वनावे के बाद तब उनके लोग कहिन कि "भैया ठीक बा, लठिया नाई दियो, अच्छा उतरि आओ, ऐसे चला जाओ।" अब जब बाद में उतरि के आयन, तब पता लाग उतर भैंसियन के उनके लोग लाठी बलावत रहिन। अब बड़ी पछतावा भवा, हम कहन दुई तीन ठो भैंसियो मिलत रही, उहो चली गई। तो भैया लोग, हमरे कविता का पहिला लाइन जरा ध्यान से सुनो आप लोग, बहुत ही बढ़िया लाइन बाटे, एकदम गौर फरमाए के सुनो कि भले हो जिस्म बूढ़ा, दिल मगर रंगीला होता है, भले हो जिस्म बूढ़ा, दिल मगर रंगीला होता है, जवानी की तरह माहौल भी जोशीला होता है। कभी हल्के में ना लेना हसीनों इन बुजुर्गों को, कभी हल्के में ना लेना हसीनों इन बुजुर्गों को, कि मिर्ची सूख भी जाए बड़ा जहरीला होता है। वाह, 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 वाह। तो भैया लोग, एक दिन हमार हमरे मेहरारू से होइगा झगड़ा। वो हमसे कहीं बनाओ रोटी, हम कहन हमरे नाई बनावे ढंग बा, हम नाई बनाई। तो हमार मेहरारू गई हमसे रिसिया। तब कहीं कवन गाना गाई, तनिका ध्यान दियो कि फटे पुराने कपड़े अपने फेंकते रहना, कि फटे पुराने कपड़े अपने फेंकते रहना, अपनी रोटी अपने हाथों से सेकते रहना, खटिया पे बैठे अकेले तुम रेंगते रहना, और मैं मैके चली जाऊंगी, तुम देखते रहना। वाह वाह बनवारी काका, वाह वाह। कि मुस्कुराना तो हर लड़की की अदा होता है, कि मुस्कुराना तो हर लड़की की अदा होता है, जो उसे मोहब्बत समझे वो सबसे बड़ा गधा होता है। कि आजाद है फिर भी वो अकेली तो नहीं है, कि आजाद है फिर भी वो अकेली तो नहीं है, कोई चुड़ैल उसकी सहेली तो नहीं है। शादी जरूर करना तुम उससे ये पूछकर, कि शादी जरूर करना तुम उससे ये पूछकर कि बाबा राम रहीम की कहीं वो चेली तो नहीं है। एक जने गाई भैया, साजन मेरा उस पार है। हम कहन, हमें पता है तोहार साजन काहे उस पार है, ओकरे मूड़े पर लाखों रुपया के उधार है। एक जने गाइन कहिन, जिंदगी की ना टूटे लड़ी, हम कहन, भले बिक जा साइकिल और घड़ी। पत्थर के सनम मैंने तुम्हें मोहब्बत का खुदा माना, कि पत्थर के सनम मैंने तुम्हें मोहब्बत का खुदा माना, हम और मायूस हो गए जब तुम्हें शादीशुदा जाना। उसने गाया, अँखियों में सपना, सपनों में सजना, सजना पे दिल आ गया। हमने कहा, ये लो भैया, बिजली का बिल आ गया। जो अपनी औरत से प्यार करे उसे राम कहते हैं, जो अपनी औरत से प्यार करे उसे राम कहते हैं, और जो कई औरतों से प्यार करे उसे आसाराम कहते हैं। भैया, जब हमरे ब्याह के देखवारी भय, तब पंडित जी देखिन पत्तरा और मिलाइन गुड़, तो कहिन, भैया, तोहार 36 के 36 गुड़ मिलत बा। तो हमरे दादा भइन भौचक्का, कहिन, भैया, हम ई बियाह तो कतई नहीं करब। पंडित पूछिन, काहे? कहिन, भैया, अगर लड़कवा लड़किया के 36 के 36 गुड़ मिलत बा, तो इही खान उहो बीड़ी पियत होई, इही खान उहो लाखैरा होई। तो भैया, हमार बेटउए लाखैरा, हमें पतोहियो लाखैरा नाई चाही। तो भैया लोग, ई रहा हास्य कवि सम्मेलन का लास्ट लाइन, तो तनका ध्यान से सुनो भैया लोग, ठीक है? मांगता हूँ मगर देती नहीं है। का हो? जवाब मेरे सवाल का, और देती है तो खड़ा हो जाता है। का खड़ा हो जाला? रोम रोम जज्बात का, और डालता हूँ तो डालने नहीं देती। ऊ का? बालों में फूल गुलाब का, और डालता हूँ तो झड़ जाता है। का काका? पत्ता पत्ता गुलाब का। तो भैया लोग, आज का हास्य कवि सम्मेलन ही समाप्त होत बाटे। तो चलत हई हम, मिलब आप लोग से अगले पार्ट में एक दूसर हास्य कवि सम्मेलन लइके। और अगर तोहरे लोग का वीडियो नीक लाग हो तो लाइक करो, कमेंट करो, शेयर करो, और हाँ, नीचवा चैनल का सब्सक्राइब जरूर कर लो भैया लोग। तो चलत हई, आज के लिए बस इतना, फिर मिलब बिहान अगला वीडियो लइके। भैया लोग, राम राम। हे अम्मा, हे बनवारी काका दे ना, हम एक ठो गाना सुनाई, हम सुनाई। अरे नहीं दहिजरा पूत, ते रहा दे, ते रहा दे, ते ना सुना, ते रहा दे। हे अम्मा हे, एक ठो सुनाई ली ना, हे अम्मा हे। अरे नहीं कहे ना नहीं, अब रहा दे, अब जब बिहान कवि सम्मेलन लागी तब आए, तब सुने फिर बैठ के। चल ए ललकी, चल देख नहीं जा, चल। हाँ जीजी, चल, चल, कलुआ दहिजरा पूत के सुनत तो संझा हो जाए। अबहिन चली घरे में खाना वाना बनावे के बाटे। हाँ, अबहिन जड़ो काटे को भैंसे खाती। चल जीजी, चल।